का नाम बा बिटिया तोहार? चमेला नाम बा। चमेला। बाबू। हाँ बेटवा। तापे बिना लकड़िया ला दी नहीं। बढ़िया करे। रच के और है, वहीं जाब लेते हुए। चल, आ यहाँ पानी रहने पी ले। हाँ। हवाई जाया लेता है। ठीक है बाबू। बेटवा। हाँ बाबू। ये तनी छोलवा लेते तो सही रहत, जल्दी हुई जात, हम छुट्टी पाइत। ए का बाबू? हाँ बेटवा। ओ कहती बैठी ना? हाँ, ओ कहती बैठ जा। एकर ननकई निकाल दे क्या है बाबू? हाँ, ननकई निकाल, जौन बड़कई है ना? हाँ। ओका जौन बढ़िया छोले। ठीक है बाबू। बाबू, एका निकाल देते हैं ननकवा, ननकवा। निकाल दे बेटवा। एका कहाँ धरी बाबू? ये कहती है धर दे। जहाँ जौना धरे रहे, हूँ जौना तू धरे। काका पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। भैया राम राम। राम राम भैया। बेटवा, बस यहीं बैठा, कुर्तवा पहिर के आ जाए, चली फिर, हाँ? हाँ, हाँ, आवा काका, हम कहे रहे तोहका तैयार रहे। बेटवा, तो हम तैयार कहे नहीं है। दुई थी जौना छोल ले। और भैया, का हाल है? बढ़िया है भैया। बाबू कतौ जाता है का? हाँ, हाँ, जइहें। कहाँ जाता है भैया? कहीं नहीं, छीला आराम से। बेटवा, चला। चली काका? हाँ, चल। बाबू, एक काम फिर ले लाठी, ले ले। डालब ना। हाँ, सब छोल ओल के बेटवा रखे रहे हैं। हाँ। संझक जो ना, मान ला देर होई जाए ना, लइ जाएगा गढ़ हम भेज दे। ठीक है बाबू। बेटवा। बेटवा, उन्हें घरे ला नाप ले तो। हाँ, हाँ, नाप लेते। ये भैया तनिक खड़ा हो तो। का बा भैया? अरे तोहरे बिना भैया जाती कपड़ा लावा। कपड़ा? हाँ। चला नापे इनका का। इतना बड़ा कपड़ा रहे? एक लाठी 8 अंगुर, हाँ। चला ठीक। हाँ, अब बढ़ चली। लाओ दे हमका लाठी। हाँ, लाठी रह गया तो बाबा। बाबू। हाँ बेटवा। अंदर चल का आ जा। हाँ बेटवा, आई जा। बेटवा। हाँ काका। राम पियारे भैया कहे रहे। हाँ। तनिक बुला ले तो। अच्छा, या बुला रहे थे। देखा दो, तैयार वैयार रहा कि नहीं? राम पियारे भैया, ए राम पियारे। हाँ भैया। अरे आवा चला, कहा तही काका कह रहे हैं, कहूँ चलेगा? हाँ, हाँ। आवा चला, तैयार है फिर? हाँ, तैयार रहे हैं। चला, आवा चली, बैठ चल। गोरू चरा के आ रहे, खाना खात रहे हैं। चला। चला। आवा चला। कौन चली बेटवा? ऐसे निकल चलते ना। चला। हाँ। हे बिटिया। हाँ बाबू। कहा तही पानी वानी भर के रखे है? हाँ बाबू, सब तैयार है। चला ठीक है, उन्हों सब औते हुई हैं। हाँ, ढेर समइयो होती है। हे हाँ, ये। बैठा रहा, काहे उठ गया? बाबू, पाला। खुश रहा, खुश रहा। जय राम। जय सीताराम। खुश रहा, बैठा, बैठा। बाबू, पाला की। खुश रहा बिटिया, खुश रहा। भगवान। बाबू, ए बिटिया, हाँ? जाई पनिया उनिया ले आई। हाँ, जा पनिया लेके आवा। और का हाल चाल ही है? सब ठीक है बाबू। हाँ। आपन बताओ का हाल है? अपना बढ़िया है बेटवा। हाँ। बड़ा देर कइ दिया गया आवे में। अब का करी, गए काका खिया गए बुलाए। अच्छा, अच्छा। भैया खिया गए बुलाए। हाँ, हाँ, अब यही सब में समय लग गए। हाँ। हाँ। लड़कियों के बाबू नहीं है? हाँ, हाँ, नहीं हाँ है। भैया, हम ही नहीं। अच्छा, अच्छा। और का हाल चाल ही है? ठीक है भैया। हाँ। ऐसे बस खेती बाड़ी काम धाम चलता है। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है। ले, पानी पिए। पिए। ले। काका, पानी पिए। पिए। एक गिलास और लेता हूँ बिटिया पानी। बेटवा, वो स्टूलवा हेमू धइ दे, तो ऊपर धइ दे, जा। धइ दे हेमू तो। अरे राम। ले। बेटवा, पिए तो। अरे पिए काका, तू पहले, बेटा, पहले तो का पिए, पहले हम तो पिए होते तो। रही थे। तो जान ला घरे है हमार। सही है। और बेटवा, का हाल है तोरे माई बाबू के? बाबू सब भले हैं एकदम। अच्छा, चला ठीक है, भले न चाही। और अलुई अलुई खोद लेना बाबू। हाँ बेटवा, अलुई का खोदत रहे, सब नहीं खोद पाए। हाँ। बड़ी सुगर खोद डावत यहाँ, बहुत परेशान किए हैं यहाँ। सुअरिया तो हमरो खिया लागत यहाँ बाबू, का बताई अब। कहा था बेटवा? हाँ। जौने कामे बिना आए ही। हाँ। ओका कह दिया तो। अच्छा। बाबू। हाँ भैया। कहत रहे बिट्टी के बुला देता ना हो। अच्छा, अच्छा। हाँ, देख लेते जौने बिना आए हैं। नहीं, फिर ठीक है। बातचीत होते रहे ना। हाँ, सही कहता, बुला देते हैं। ए बिटिया, बिटिया। हाँ बाबू। बिट्टी के लइके आवा। हाँ। ला भैया, नहीं ये। अच्छा। हाँ। ए बिटिया, एका धइ दे, मुत्तो। एका नीचे धइ जा, ए बिट्टी के बैठा जा। हाँ, नीचे धइ। ला, बैठ जाइए। का नाम बा बिटिया तोहार? चमेला नाम बा। चमेला? बहुत अच्छा नाम बा। और खेते बारी काम कइ लेत हू? हाँ, कइ लीत है। अरे काका, तोसी कहत रहे ना, सब गुण संपन्न ही है। अच्छा। कौनो काम ना बाकी है जो ना कर पौते। बाकी तोहार इच्छा, पूछ ले जौन जौन पूछे के होए। हाँ। अच्छा। भैया, पूछ ले जौन तोका शक होए। हाँ। खाना पीना बना लेत हू बिटिया? हाँ, बना लीत है। अच्छा, चला ठीक है बेटवा, हमका त भैया पसंद है। चला ठीक है काका, पसंद आए तो बस ठीक है। कहत है बेटवा। हाँ। लठिया से नाप लेता तो नीक रहता है। हाँ, हाँ, लावा नाप ली, लावा। नाप ले भैया, नाप ले। बिट्टी खड़ी हुई है तनिक तो नाप ली। एकदम सही है काका। सही है। हाँ, लठिया से तनिक छोटी नहीं है। चलो बढ़िया है। हाँ। अब भैया जौन है तनिक लठिया से बड़ा है, तो सही है जोड़ी के हिसाब से। अबे गदेला जौन खइहैं पिहैं तो बढ़ जइहैं। हाँ, है। कहत है भैया। हाँ भैया। हमका तो एकदम सब पक्का है। अच्छा। अब आया हमरे घरे, हाँ। चाहे जब देख सुन जाए आप। चला ठीक है, जल्दी ना हो भैया। अच्छा। काहे के हम कई दिन छुट्टी पाई, मलकिन तो वहाँ ना जानते हैं। हाँ, वो तो भैया बताए रहे ने। हाँ। अब देखा, घरे जौन चार ठी गोरू वहाँ। हाँ। हम कहे, उहे लड़किया हमरे घरे के देखे, जौन संभाल ले घरे दुआरे के काम। हाँ। भैया। हाँ। चली फिर। आवा, चली फिर। चला, चला जा। चला भैया। बाबू, पालागी। जियत रहा बिटिया। चला फिर भैया। जय सीताराम। जय सीताराम। काका, पालागी। खुश रहे, खुश रहे। चल फिर, हाँ? चला भाई। हाँ, समय चला जाए। ले बिटिया, ले, ले, ले तो, जौन 16-32 आना। चला, समधी समधी बन गए ना दुनो जने। हाँ। आया बाबू, देख ले, हाँ, ना घर हाँ, बेटवा। अउबे जल्दी ना अउबे। चला, ठीक है, चली, चला। चले फिर, हाँ? चल। चले समधी। चला, चला। जय सीताराम। चला, बाबू। चला बेटवा।